अरे कल्लू, अरे कल्लू, आत्महत्या चूतियापंती है यार। हम तो खड़ा होइके मछरी ताड़त रहन। जानि गयन भइया कि कवन मछरी ताड़त रहो। कल्लू, तोहरे चेहरा पर जवन उदासी है और तोहरे आँखों में जवन नमी है। हाँ बड़के बप्पा, प्यार मोहब्बत में इहे कुल होते है। अरे बौरहा दास, दूध पिया कर, प्यार मोहब्बत नाई, तोका कैल्शियम के कमी है। हर मर्ज के जिम्मेदार इश्क नाई होत है। पहिले यस हमहू नाई रहन ये बड़के बप्पा। रुपया पैसा के कौनो कमी नाई रहा, लेकिन प्यार बर्बाद कइ दिहिस हम्मे। खैर, उ कुल छोड़ो, कहाँ रहो बड़के बप्पा? सुबहिये से तुहें हियरत रहन। अरे यार, तो जनते नाई हुए, पेलई काका तबीयत खराब होइ गए रहा, तो जिला अस्पतलवा पर भर्ती रहे, तो वनही का हम देखे गए रहन। का होइ गवा रहा यार वन्हे? ई तो डॉक्टरे जाने, गए रहन तो चौड़ियाई के परा रहे। आज हम्मे बहुत अच्छा फील भय, लेकिन। ई काव कहत हो बड़के बप्पा, वह बीमार भय तो तुहें बहुत अच्छा फील भय? अरे नाही बे, वनके बीमार भय से नाही, वनका एक बोतल खून दिहे हन। जिंदगी में एक बहुत नेक काम किहे हन आज। बहुत अच्छा महसूस होत है आज हम्मे। अरे पूरी बात काहे नाई बतौते हो यार? का भय हो, तुहें कौन परेशानी है? मने एक बोतल खून दिहो, वका तू बतावत हो, वकरे बाद चार बोतल खून तुहें चढ़ा है, तब जाए के होश में आए हो तू। तै सारे तो एकदम है भट्ठ गवार, कुल तो गुड़ गोबर कइ दियत है। मने आपन तू नाई देखते हो, मने वकर बेचारे के आधा मिठइया तू खाए लिहे रहो, और ऊपर से तू हम्मे कहत हो कि कुल गुड़ गोबर कइ दीत है। तुवका सारे कहूँ लई जाए लायक नाई है। काहे, मने तोहरे हाथे गोड़े जाइत हन का? गलत करत हो तो गलत कहित है। लेकिन गलत के साथे गलत करब कौनो बुराई नाई है बे। मने उ कवन तोहार घर फूंके रहा, मने उ कवन तोहार मेढ़ी काटे रहा? तोय जनते नाई, जात मा सोचन कि पेलई खत्ती मिठाई लई ली। गयन पूछन कि मिठाई काव भाव दिहो हो, तो उ ससुरा काव कहत है कि तोहरे बस के नाई है मिठाई खरीदब, चलो आगे बढ़ो। मने उ कौन जबान हुए? हमहू यह कहित तोहरे जगहिया पा होइत तो। तो उ ससुरा काव कहत है कि तू सकलिए से बहुत गरीब देखात हो, तोहरे बस के बात नाई है मिठाई उठाई खरीदे। लेकिन अइसन तो कौनो बात नाई है बड़के बप्पा। तब्बे तो हम्मे बुरा लाग और लौटत मा उनके सरऊ करियर चूना लगाए के चला आयन। उ कैसे? वहर से लौटा रहन, वकर लड़कवा तोसे थोड़े बड़ा होई, मोट के धोधा घत। उ बैठा रहा दुकानी पा, वसे पूछन कि तोर दादा कहाँ गए बे? तो उ कहिस कि सोवा है। तब हम सोचन कि काम बनि गए। फिर हम आपन शैतानी दिमाग दौड़ायन। फिर हम कहन, देख भइया, हमार नाम है मक्खी और हम खाबे तोर मिठाई। और इतना कहे के बाद हम खाए लागेन, तो उ अपने बप्पा का जनाइस कि बप्पा हो, मक्खी मिठाई खात हैं। तो वकर बप्पा कहिन, चुप ससुर, नींद लागत है, खाए दे जतना खाए पावत हैं। फिरू ना बोलाए, नहीं तो आइब तो कड़बई करब। अब भइया, बल भर मिठाई खाएन वाएन और जब पेट भरि गवा तो हमहू चल दिहन वहाँ से। और बदिया मा जब वकर बपवा जागा तो कहत, ए हरामखोरवा, कुल मिठइया के खाई गवा रे? तो ओकर लड़कवा कहत है कि मक्खी आए रहे, तुहसे बताएन तो रहा कि मिठइया खात हैं। मजा आई गए, ई जियरा खुश होई गए एकदम। देख्यो, हमसे टकराए का नतीजा। तो टकरान्यो तो वकर काव बिगड़ा, बाद में चले लागा मुँहो पियटो। अगवा के नाई जान पाएन काव भय काव नाई। अगवा के जनहू लायक नाई है। गयन एक ठू अस्पताले मा, एक तो अस्पताल वाले काउंटर पर इतना सुंदर सुंदर लड़की बैठावत हैं, एक तो उनसे बतौतो शर्म लागत है कि मैडम जी पेट झरत है, डॉक्टर साहब से दवाई लेक है। वैसे गलत काम के गलत नतीजा ये बनवारी भइया। ये आई गई राजा हरिश्चंद्र के अम्मा। 900 चूहा खाए के बिलार भई भगतिन, उहे वाली हाल है तोहार। तोहरे यस तो कबो नाई किहन ए बनवारी भइया। अच्छा चलो, ज्यादा ज्ञान ना बाँटो। अच्छा, जब काउंटरवा पर तू गयो और तुहें बतावत शर्म लागत रहा, तो तुहें इंग्लिश में कहे के चाहत रहा। ज्यादा अंग्रेज के औलाद ना बनतेउ तो नीक रहा। हमरे ससुरार में एक जनी ऐसे आए रहे, उहे रहत रहे अमेरिका, और जब उहे आए घरे तो उनके तबीयत खराब होइ गए। उहे "Give me water, give me water, give me water" कहत कहत मरि गए। घर वाले समझी नहीं पाइन कि उहे पानी मांगत हैं, और उहे हाल तोहार है। नाच न जानो तो कहि दो अंगनवै टेढ़ है। आवत जात कुछु नाई है तो तमाम ऐबवै निकार दियत हो। इंग्लिश में कहत शर्म नाई लागी। तोरे बात में कौनो दम रहत नाई है, लेकिन खैर छोड़, अगली बार ट्राई करब। बनवारी भइया, एक ठू शिकायत रहा यार। काव रहा बे? बनवारी भइया, आज सुबहिया नहात रहेन यार, और हम्मे पुरबहा नहात देख लिहिन। तो का भय बे, तोय काव चाहत है? बदला, बदला चाहित हन। अरे सारे, मारब, मजबूर ना कर, न यक्के हाथ में पाताल लोक नजर आई। यहीं पटकब, कोहड़ा घतिन छितराइन जाबे। अरे यार, हम तो मजाक करत रहेन यार। तोका पता रहे के चाही कि हमें तोर मजाको जहर लागत है। तोका देखिन के आधा खून झुराई जात है हमार। हम तो कही कुपोषण के शिकार हो तू। तुअर सार आदत नाई सुधरी, संगत के असर है और कुछ नाई। कहित हन तोका सारे नहीं कह कि नीक मनई के साथे रहा कर। बहुत जने यह बतिया कहत हैं, लेकिन का करी यार, तोहार सथवई नाई छूटत है। अरे तुहें तो हम सार नहीं के मारिन डारब, दबाई देबे टेटुआ, खत्मे होई जाबो। अरे, अरे बड़के बप्पा, रहै दो यार, काहे माछी मार के फांसी लेत हो? कुछु ना बोलो तो ससुरऊ नहीं के खोपड़ी पे चढ़ा जात है हो। कहित है छोड़ दियो सुखे भइया का। आई गयू, आई गयू तुहू, थोड़िक देर और ना होतिउ तो आज इनके हम कामई खत्म कई देत सरऊ के। अरे, अरे भइया छोड़ दियो, सही मनइन के गुजारे नाई है यह धरती पर। ऐसे पकड़े रहो, ऐसे पकड़े रहो, वह दे पुलिस आवत है। आय, काऊ कहे? आय, केहू तो नाई आवत है यार। अच्छा, तो ई साला चूरन दियत रहा हम्मे। चलो, ठीक है भाई, भाग गए ससुरवा। मारा नाई चाहत रहन झिनकू के अम्मा, लेकिन का करी, वकर सारे के बतिये वैसे रहत है। तोहार तो बड़ा नीक रहत है। अब तुहें कुछु नाई कहित है तो टेढ़ ना बोलो ज्यादा।